नमस्ते। नमस्ते, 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 नमस्ते। जियो जागो, हिमाती रहो। जियो जागो, हिमाती रहो, माँ कोख से भरी रहो। हाँ। भगवान तोहर पूत के और उठाए कान तोहर मुँह। ए, नहीं। हमरे लात मारी भैया, लात मारी है। ऐसे मारब, ऐसे मारब। तुमने का कहा रे, नहीं, का कहा, का कहा? का कहा? कहा, जियो जागो, हिमाती रहो। भगवान हमें पूत दिए तो गिरा न हो। पूत ना हो तो मुँह तो है पूती के। हाँ, ये तो बात सही है भैया। अगर भैया पूत नहीं है, तो घर तो है बहुमा तो भैया कोई नहीं। हमारे का नाम नहीं, लड़का है, खिलावे लगे। सब वहाँ, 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 वहाँ। ओ भैया, ओ, तेरी बिटिया गरम है क्या? ये बताओ भैया। हाँ। इतना झुरान काहे की? ये झुरान ये ऐसे है। नहीं, पूत के थे। हाँ, ये तो भर खा ली। ए, नीचे, ऊपर आओ, ऊपर आओ। ए, का होइगा हो? कुछ ना, ई ई बता, दूध कोई पिया था कि मौत पिया? हाँ? ई बता, यहाँ आओ। सभे एक मर्द राखत है। हाँ। यो रहत है, ए, के सुने। ये के भैया गड़िया काहे बोलवा ले अपने बाप को ना? ए साथी, ए हमार राजा। राजा? ए! ई भकालू महाराज का राखत रही, तू का खाई। अरे, का नहीं रे, भकालू महाराज का राखत रही। ए! का कहो? ए हमार राजा। राजा? हाँ। ये बता, हमें कौन राजा कहूँ? राजा 5 रुपया हो तो 5 रुपया। ई बता रे दहिजरी कुतवा, एक जिला में एक राजा होते तो पांच राजा कहाँ से आएंगे? काहे? काहे? हम बताए, कहाँ से आएंगे? राजा? हम तो बताई पांच राजा कहाँ से? कहाँ में हो? राजा वो हो। के? बलरामपुर के चुलबुले से। हाँ, वो तो राजा हो। एक राजा वो है के? और दूसरा? और दूसरा राजा जानते हो? के है? दूसरा राजा हो गया दुल्हा राजा। हाँ, दुल्हा राजा हो गया। वो भैया 24 घंटा ये राजा यहाँ था। ना वो पैदल चली है, ये तो कांधे चली है। और तीसरा? और तीसरा राजा के हो? के हो? तीसरा राजा गजेड़ी हो। वही का तो इलाज है गजेड़ी को। ए! अगर वह गांजा बनाए पिए लागे भैया, चाहे घर जरत हुए, जर जाए, खेतन चाहे बहल्ला खात हुए, खाई लो, एक चिलम और बनाओ। हाँ, ये तो बात है। वो सब लोग राजा करना है, चौथा राजा। चौथा राजा के है? चौथा राजा नहीं जानो? नहीं जाने थे। चौथा राजा के है? चौथा राजा हम होई, हम। या है राजा। ए, या देखो। वाह, वाह, देखो, चौराहवा पे है, चाहे जवान नेता आ जाए, चाहे रिजवान जहीर आ जाए, चाहे कैलाशनाथ शुक्ला आ जाए, हाँ, हाँ। चाहे योगीनाथ आ जाए, उनका कोई देखे कोई नहीं जाए। नहीं, नहीं, तू राजा बराबर तो है। सब आओ भैया, तो हम एक राजा बराबर हम हो। लेकिन पहले ये बताइए, पचवा राजा। हाँ, पचवा राजा। हाँ। पचवा राजा भैया जाए देखो बहराइच में। बहराइच। बांका देखो। हाँ। देवा शरीफ देखो। हाँ। यह कटोरा लिहा कैसे रहत है। लेकिन वे कैसे रहते हैं और क्या कहते हैं? कहते हैं, अल्लाह के नाम पे दे दे। ये हुआ, हुआ। ए बेटा, ए, ए। धोखी आवे, घानी ले जाए। गाड़ी दे, ए, सुनाओ, अरे, ए। पहले हमार सुनाओ। ई बताओ। पहले हमार सुन लो तब। हाँ। गाड़ी दे दो, गाना बोलो। हाँ। लाल लाल सुपारा बोलो। हाँ। हाथी गाड़ी में गाड़ी वाला साथ जाओ। इतना मारब ना, इतना मारब है। ये सीधा जाबो, ए, हारमोनिया। सुनो भाई, अरे बताओ, सुन लो। का? हमें ठोक मारो। मारी। ठोक मारो, लेकिन वही सामान्य से मारो। हाँ। तुम मजा आवे, हम खूब मजा। अच्छा, लेकिन ये बताइए, आप कुछ गाना बजाना जानते हैं या नहीं? गाना? हाँ। गाना? गाना बजाना कुछ भी। गाना तो बहुत कुछ गावत रहे। आप क्या जानते हैं? अरे, हम बहुत कुछ जानत रहे। बताइए, क्या जानते हैं? अरे, हम इतना नहीं जानते हैं। हाँ। हम संझक गावे लागी, सवेरे हमार वरात रहा। तो मने आप क्या जानते हैं? लेकिन सब गाना बजाना, हमें सब गाने घुसरी का। पूछो काहे? ए दहिजरी कुतवा। सुनो काहे? हमने गानी काहे घुसरी का? एक भजन हम रूपनगर में गावत रहे। रूपनगर? रूपनगर में गावत रहे। हाँ। अब गावत, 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 गावत बहुत देर तक गाया। हाँ। अब तोहरे का से खड़ी है, हाँ। हाँ। खड़ी रही बटे। हमरे घर? हाँ, तोहरे घर रही, कहीं गायब हो। गायब हो। अब कसके कहीं गायब हो। हाँ। जब बहुत गायब, हाँ। तो कहीं गायब हो तो ना गायब है के। अब अच्छा। गाय जैसे भैंस आई, वो बाप रूपनगर के सार, जैसे देखी ठीक कलवर। हाँ। तो जब मुंबई चल रही, अच्छा। हमार भाई का। अब वहाँ सार का देखे ना, हाँ। अब पीछे तेरे पूछ ले, तो मतलब तू गाय बने रहा? अरे वहाँ जनबे करे। हाँ। वहाँ भागत, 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 भागत। तो कहाँ पहुँचो? अब मारे प्यासा जी रिक्शा आवे। ये खजरौली। अगर रुक जाई, हाँ। तो पीछे सुमार दिए। हाँ। कौनो बे बाप खजरौली। खजरौली, या पछुअरिया। अरे वहाँ पछुअरिया खजरवा है भाई। हाँ, हाँ, विजय जी वहाँ पहुँचे, विजय जी हो पगलिया वाले। हाँ। पहुँचन बाप पानी पिए लगे, जैसे अगला वाला लुढ़ल का घर फंसेगा। आगे गोड़ धस गया। आगे गोड़ धस गया, बाप पिछवा वाला उठा रहा है। उठा रहा है। हाँ। साला पहुँच गया निकाल। दोनों टंगवा ढकौरो से एक ठो गाय पे भगवान। सबसे गाय बजाए छोड़ दे मेम साहब। जो अच्छा। खाना खा कर तुम्हारे से लौंडों को लेकर सूत जाना जानता हूँ। अच्छा, और कुछ नहीं जानते? सब बंद कर दिए। बस कहीं गाय, गाय तो गाय हुई। हाँ। लेकिन हे मेम साहब। हाँ, बोलिए। एक बार श्री रामचंद्र ने कहा था, अरे श्री